का बतावे भैया बहिनी लोग, भगवान इतना बदरी कर दे, लेकिन ई नाहीं कहते ला थोड़ी बरस दी। तनी बरस बरस देतिन धनो, तनी बर हुमस जा, सुखाए सुखाए तनी तनी हर्रात है, का कहे। अब खर पतवार जौन होई गवा, का करे के पड़ी तो अलग से। बड़ा दिन हो गया, खेतवा बारी देखे नाहीं गए ना, का का करे, चौवा चांगा सही है कि खाना पानी बनावे कि खेत बारी देखे, कुल अकेले करब, जीव कच्चा हो जाला यहाँ नहीं तो। चली देखी कलुआ कहाँ के, बोलाई ली, जाई तनी खेतो देखी, देखी खर पतवार भय बाटे, और देखी दवाई छिड़कवावे लायक हो, दवाई छिड़कवाए दी, और नहीं तो फिर चली उखारी धीरे धीरे, का करब दादा। अब भगवानो का नहीं को चाहत हैं, जैसे तबकी पूरा झुराए के बदिया भर दिए रहिन, एकदम डुबाए दिए रहिन, वैसे लागत है अब क्यों करिया अभी पहले पनिया बिना झुरवइया, बदिया भर दिए, बढ़िया दिए। वैसे ही कलुआ गए कहाँ, देखात तो नाहीं बाटे। ये कलुआ, कलुआ रे, राम दे लड़के कहानी का बतावे, दिना भर छुछुआत रहल है, दिमाग खराब कर डारे बाटे हैं। पढ़े लिखे कह दियो तो नानी माई आ गई है, घूमे कह दियो तो क्यों नहीं तार पाई ना। अब 5 मिनट के अंदर आओ घर में, तो जिनके हाथों गोड़ा तोड़ दियो। ये कलुआ, कलूटी रे, कहाँ छुछुआते? अरे काहे चिल्लात है माई यार तू बहन? निभौर काटू नहीं के 50 बार चिल्लाए पर सुन लियो तो बड़ा गए तो आई गए। मम्मी देख लियो, मैं गरिया वरिया ना कर, तू कलूटी कलूटी काले खत्ती गुरमा दोस्तों में कलूटी के चढ़ावे। हाँ, हाँ, तू तो कहूँ नवाब हो, जिन तू नवाब साहब कह के बुलाए, वो लायक कर्म कर लो ना कि तू उल्टा सीधा कह पर ले तो बे पाकर कुकुर काटे है का, तू उल्टा सीधा कही। अरे ठीक है दादा, ये बहरवा में कहूँ गए थोड़ी ना रहे हैं। हाँ, हाँ, बहरवा 500 किलोमीटर दूर है ना, तू इतना टाइम लागल है। मम्मी बस 2 मिनट आवत लागे, बस 2 मिनट। भाल तोहार कुल टाइम में 2 मिनट रहल है, 4 घंटा लगा वो 2 मिनट रहल है। अच्छा ठीक है भगवान, हम 4 घंटा लगा लेना, तभी बताओ ककरो बुलावत रहे हो। हाँ, हाँ, महाराजा जी के तो बुला सकबो नहीं करी। अरे मम्मी बुलाए तो बताओ ना का करे बाटे, कौन काम है बताओ कह दी। मने इतना बड़ा हो गया तो कुछ समझ नहीं होई चाहिए, गए रे एको दिन खेतवा देखे से धनवा बैठा। अरे मम्मी, वो रही बहुत होशियार होशियार है, वही कितनी नहीं है ना, धनवा खेतवा बिन देखे रे रे ना, तो मैं पानी नहीं रहा। तो ये बताइए, ये बतिया कोई ना मैं बताए कि धनवा खेतवा में पानी नहीं बा, अम्मा, सी चीज दियो। अरे अम्मा, वो घर आए तो बुलाए गए। और का तो दादा तो है नहीं कि सबके दादा खाए कि चलिए कुल काम उम कर दिए, हमें ही देखे के बाटे कुल चीजिया। चलो तनी देखो क्या खर पतवार भयो तो का निराय उराय दी, यो पानी वानी चलवाए दी और का करी। हाँ, हाँ, ठीक है, चलो मम्मी। हाँ, चल। दादा रे धनवा तो बड़े खरजाम बाटे, कैसे का उकरिए दादा? अरे मम्मी ना, हम धनवा दवैया ले आई थे छिड़के वाला, जो स्कूल खरा सुखाई गई। बच्चा, ई दवैया से सुखाए वाला खरा नाई हुए हो, दवाई छिड़कबो तो धनवा में नुकसान करी। तब फिर का हुई? का हुई नाई, जोन सजवा सुबेरा 4 घंटा से छुआ लो ना, वह खेतवा में करे पड़ी और का। मतलब कुल हथवा सुखाई? नाही, नाही, अब जाए तो कोनो गाँव से नौकर गिर कराए, उन्ने को खरिया खाए दई तो तू आवा रहा लो आगे, अब करे दई तो उड़ाई। चलो तनी कोन किनारा देख ले कि कितना काटे बा, यहाँ से लागल कि कुल चीजिया मीडियम हो जाए, मीडियम काट काट गिरावत रहल सब जने। काई का मेड़ कटना आया कुल बसाइन। वैसे मम्मी तो क्यों कम तो नहीं करती। करे, ते हमार बेटवा है कि बड़ दुश्मन हो? अरे मम्मी छोड़ दो, अरे मम्मी छोड़ दो, गलती हुई है। मुँह बंद करे रखा तो कूटत मुँह सुद्धा है, बहुत तारू हो गया है। चाहे जन पकड़ पकड़ बोला करबो। और जौन कहा तो ना कि और खत्ती नहीं करी ले, तोरे सबके खत्ती करी ले, जाने ना, तो जौन में तो सबके आदत पता तोरे दादा के कुल मिले ना, मिलिए काट के पूरा खेत छिकाई लिए, जाने। तो दादा ये देखो, होई गए कांड दादा, होई गए। मने 4 दिन खेते बारी ना हो, तो गौवा वाले मने खेते में मिटाई दी है, नामो निशान मिटाई दी खेतवा के। मने अनराने देखात नहीं बाटे कि सबने खेतवा में मेड़िया दबाए के बाने, मने एक बाने में हमार पूरा गायब कर दिन, बाने के ऊपरे मेड़िया बांध दिए हैं अपने खेतवन के सरकाई के। यह गाँव में ना सीधा मने एक बसन ना, ये उजार उजार खाए ही है, मने का करी दादा। देखा तू अभी इतना बढ़िया से कुल मेड़ ओड़ बनाए रहे ना, सरकार सरकार के बान वान कुल हमारे खेतवा में दबाए दिन मेड़िया। ई खत्ती कहिले मम्मी, तू रुनवाए दी जलिया से तब के नाई कर पाई। हाँ, हाँ, नहीं बहुत गाड़ू जलिया तो फ्री में आवाला है। और मैं क्यों खेतवा में धनवा लगाए रहन का, चाहे जलिया लगाए, चाहे ना लगाए, क्यों हिम्मत कैसे बा कि एगो मने मेड़िया घुसकावे के? आवे दिवस बताई थे ना ऊके। लेकिन ई तो मोटका जिज्जी खेतवा हुए। मोटका जिज्जी को चाहे जेकर हुए, उनके बुढ़िया करामाती हुई, आज उन्हें नहीं छोड़बे, करम नहीं छोड़ उनके बूढ़ा के, आज नहीं चली थे। कलुआ रे, चली कसम करवा तो, जहाँ पहले मेड़िया रहा, चलो यहीं करवा तो। ठीक है मम्मी, करवाई थे। अब ठिकाना अब कुल सही होई गए। अब देखी देखी कर देबा मेड़िया। कान कौने गाँव के मेड़कटिन मेड़कटा को लागे बस गए। मने का ललकी ते का 1 घंटा से गरियावत चिल्लात ही हैं। अरे रे अम्मा जी, आई गई, हम तुम्ही के बोलत रहे। मने ई कौन आवत हो तोहार, बताओ तनी तो, ई हाथ लिए के हो तोहार। मने काम करे न का करे न, तनी बताओ तो। मने एक बात बताओ, धनवा बैठावत के दूरे जन सामने मेड़िया बना, तो मेड़िया घुस कमरे के तुम कैसे चला है? अच्छा दादा, तू मेड़िया खत्ते से उ अरगला ना उदे आयु। नाही, अब तोरे खेतवा में ये भाई होत ना, तो छाती पीट पीट चार गाँव मरिए होती, तब तो नाही। हाँ, तो अगर जो क्यों करे होत तो करे होती, तो हम कुछ नाही कहित। नाही, नाही, मने मेड़िया हमरे खेतवा में बिना करे भाग गया है। कहाँ बा मेड़िया तोरे खेतवा में? अपने जगह तो बाटे, घुसका तो दी हुई हमरे खेतवा में। तोरे खेतवा में नाही घुसका ले दादी, जहाँ रहता है बाटे। हाँ, हाँ, देखी तो दादा, जैसन महतरिया वैसे बेटउआ, लड़क्का। लड़का ना होई ना तो गाँव गुजर बसर नहीं हो जानी। तो काहे इतना देर से चिल्लात है, गरियावत है काहे? पहले बता, मिडिया कहाँ गए बा यार से बाहर? अब सही कह दिन तो आई क्यों बड़ी करे। नानी नहीं के, उ जब मेड़िया बान्हे रहे तो मटिया गील रहे के तनी बड़ी हार वार होई गई हुई। अब का उतने में अरगला ना धोला, उ इतना तेज तेज करत थी, डंका पीटत थी। सफाई भी रहे तो अम्मा बल जानी ले अगर औरतिन के चाल की कितनी कितनी नहीं अपन होली, नहीं अपन कुल काम कैली है, बनिया बड़ी सतवंती। हाँ, हाँ बहिनी, तू बड़ी सतवंती हो ना, सतवंती बनी रहो। हाँ, तो हई तो सतवंती हो, कही देखी केहू के मेड़ी से यार से वार करे हुई, केहू मेड़ काटे हुई, यहाँ तो जैसे लागल है ना कुल जितना खेतों में नहीं हो, तो मेड़िए हो जाते, मेड़िए से दता रहा कुल ओरियन से। मरे ते के का सुनावे तो तबिनस हम तबिनस तोर उ सुनित है। एक से एक बिंग बोलत है। अम्मा देख लियो, हम केहू ना लेके नहीं कही था, और तोरे मिर्ची ना लगे, और बिंग बोली थे ना, जेकर करे हुई ते चिड़ी, और जे ना करे हुई ते ना चिड़े, तू तो हम कहन नहीं है। तोरे दादा मुँहे लागे बेकार, हम जाई थे मरही चिल्ला। हाँ, हाँ, जाती नहीं, बुलाइस के है तुम्हें? लड़का बतार गाटी केतना लड़ल दादा। देख ले कलुआ, ये गाँव गुजर बसर चाहत है तो ऐसे लड़े के परी, नहीं तो ना ये गाँव के मनैया रहे ना दी है। हाँ, हाँ, अम्मा, और मौसी आएगा, हम क्यों नहीं डरा। चल ठीक है, चल घरे, बिहान से डेली I के खरपाती उखाड़ एक बार। ठीक है अम्मा, ठीक है, चलो।